अरे, अरे, आई गया। बाबू ननियौरे लिया गया रहन, पूरी सब्जी खा लिए, पेट बहाई लाग बा। इहिन जगह बा, इहिन बैठ ले, कौनो अहन त नाई। अरे खुल जा तू नाई। अरे ये साला। तेज कोल्ला लगी रही। अरे मोरी माई रे। अब एक रच क आराम मिला भाई रे दैया। अब एक रच क आराम मिला। अब एक रच पेट साफ बा। सरे बहुत मसहूर लागत है। अरे मोरी माई। अरे, सब कोलवा बुढ़िए का। भयंकर पेटे क आराम मिले बा। हाय रे दैया। चूछता छछुरा, चूछता छछुरा, चूछता। गड़िया के खुनवा हमार ससुरा चूछता। तोहरी बहिनिन के टांग मारू सारे। अरे सारे, बहुत बड़ा बड़ा मच्छर है रे यहाँ। अरे तो, अरे सरवा गड़िया में काट लेता है। बाप रे, कोल्ला तो बहुत तेज लगी रही, बहिन लागत पेट साफ है यो। अरे बहिनी के टांग मारू, पकड़ा गया सारे। तोहरी मैया के टांग मारू। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बतावा बेटवा तोहरे साथ का जुलूस किया जाए। पकड़ा ना तोहरी माई घोड़ा दौड़ा, तोहरी झमनी के आँखी में सारे, हमरे गाड़ी में सारे तू हमारे एक पगुल सारे खून चूस लिया। तोहरी माई कैसी तैसी सारे, चल तही सारे हम कुछ न करब। सीधा सारे तोहरे ऊपर हम केस करब सारे। चल तही बाबू के लगे लिया के, बाबू के लगे चल तही सारे, सीधा जा पुलिस स्टेशन और सारे तोहरे ऊपर हम केस करब। तोहरी बहिनी टांग मारू सारे, सारे ले चल तही आज पुलिस स्टेशन, तोहरी झमनी के आँखी में सारे तोहरे ऊपर केस करब सारे सीधे। पन्नी उन्नी न्याय वहीं बंद करके ले चलब। तोहरी माई टांग मारू। चल सारे आज गाड़ी, सारे आज हमार सारे तई एक पौवा सारे खून पी लेंगे। सारे चल तई। चलिए, चले बाटे। कोल्ला लाग बा। कैसे बताई? एक तो लगन में छेना खाए के चक्कर में मैदान लग गई बा। रहर तो बोई भी कैले। अरे, दस्त इतना पुलपुले होत बा, छेना ना खाए। गर्मी के दिन आए के सारे एक मच्छर, मच्छर के तंग आए के पर इन्ने को लबान कराई देते हैं। ये तेरे भाई ले जाते हैं। एक तरफ पाई गई, गड़ी धोई गेला। अबे चला, एक सारन के न केस लिखावे, सारन बहुत सारे आतंक पाने हैं, गाँव रहे नहीं देते हैं, इन्हें भगावा जाते हैं। जल्दी भैया, ए, हो जल्दी केस लिखावे। एक सारे गोड़े से ना थामे देते हैं, एक दिन ने मैदान ना करे देते हैं। बाबू हमार कहाँ गएन? सार हमरे गाड़ी में इतना मच्छर काटे सारे, हमारे को कौन चीज? बाबू! हाँ। का अंगुलियावत हा तू ई? मैं सारे अंगुलिया नहीं, सुरती बनावत है बेटा, हाँ? बाबू! बहुत ही कहता है। हम केस करब। केस? हम सीधा केस करब। केकरे ऊपर? हम करब बाबू, लेकिन तोहे अबे नाम ना बताओ केकरे ऊपर करब, हम सीधा केस करब। कवन है तो का जवन मार से हमें रहते नटुआ के वजह से? बहुत चूसे बा। चूस ले। बहुत चूसे बाबू हमार, हम सीधा केस करब बाबू बस। कवन चूसे सार? तू सीधा चला बाबू पुलिस स्टेशन, तबे बताओ, लेकिन यही ना बताओ तोहे केकरे ऊपर केस करब बा। तू बाबू चला। बहुत चूसे बाबू। चल हमार। सारे के तोर ऐसन हाल करे बा, कहाँ गोजिया गोजी ले ले। नहीं जाई दे, ऐसे चल। चलो बाबू, सीधा ऐसे पुलिस चूस स्टेशन। ले। सार हमार ओका हम खत्म कर देब। धतिया पहले। बाबू। हाँ। सार बाबू चूसे बा। चूस लेहेस? कुल हमार चूस लेहेस बाबू। अरे कैसे, अब का होए, कुछ चूसत हैं सारे। बाबू। आज टेंशन जिन लेता है, हम आई तब आऊ। बाबू चूसे वो हमार एकदम चूस लेगे बाबू। ऐसे कैसे चूस ले? बतावा, तो इतना दिक्कत पड़त है, घूमा टारा था, हम कही त जिन घूमा टारा, चूस ले गवा तहार कुल, काहे रहे एक नाती। एक पौवा चूसे न बाबू हमार। एक पौवा ना, पूरा चूस ले जाना, एक पौवा चूसे बा, जाना। कौनो केस ओस ना लिखावे आवत है। ए बा, देखा, दू ठो कुकुर नहीं है, चला आया। कुकुर, कुकुर। का हो, का काम बा? दरोगा साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हवलदार नमस्ते। अरे, ई तो हाथ होथ मिलावे आई हैं। नमस्ते, एस का। तो जना कबहूँ बारह ओर नाई कटाए बाटे। दरोगा साहब। नहाता नहीं होए। अरे। सही कहा था। का बात बा? दरोगा साहब, एक केस लिखे के बाटे। कौन केस ये है? चूस ले हमार। का चूसे बा? जवन तू चुसावत रो रात का चूसे के? ओ कुदर सर, ओ कुल जिन झाका। ए, ए, हवलदार, कैसन गारी देता है? नहीं, गलती हो गई, दरोगा साहब, गलती हो गई। ना सर, केसिया ना लिखे। गलती हो गई साहब। बताओ, बताओ, जल्दी, जल्दी बताओ। दरोगा साहब, केस लिखे हैं। हाँ, ठीक बा। क्या चूसा बा लेकिन? बताओ। चाहे जिधर चूसे, तो अस्सी में एकर एफआईआर लिखे। चूसा मारे रहा। ए, हवलदार, एकर एफआईआर लिखे। हवलदार, कुर्सी बैठे, इनकर केस लिखे त। हला, कॉपी कलम ला। ला, इनकर केस लिखे। बनवा ला। अरे साहब। हाँ, लिखे इनकर केस ते। बोला। अरे, अरे, सारे अरे, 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 ई तो एकदम डरपोक है क्या? अरे बाप रे बाप। ये करे सारे चुसबे करे। अरे उतार यार मोटका ही ना, सारे भूकंप ना आई, आई के बात आई। अरे बाप रे बाप, तो एकदम जना। ये मस्ती नहीं आई जाना सारा घरे। तो एकदम डरपोक है, ये है क्या? मार बेटा, सोचे भूकंप आई जो साहेब तब आई जाना। भूकंप आए भी है? खजुआ खजुआ, खजुआ जिन बेसरा मैंने से। कहो साहेब। कुर्सी। ओह नो! हमारी इज्जत चली आज कैसे इज्जतिये बचा लेता, गिरता जिन। इज्जत का उतार से कैसे मोट निकाल ले यार तो तू। चला थोड़ा ए, थोड़ा इज्जत से बोला बुढ़ऊ। देख ला दरोगा साहेब। देखा, तू बहुत ज्यादा बोला था। चला ठीक बा, बोला जिन ज्यादा। चला हो, लिखे केस इनका। आराम से बैठे, आराम से, आराम से बैठे, वो उधर और टूटी भी है। लिखे साहब केस। साहब आज पकड़े रहा है। चला, हम तोहका पकड़े ही, इनकर केस लिखे। बतावा हो। बतावा। लिखा अपन केस। दरोगा साहब, यहाँ ढक लिखे, यहाँ मऊ देखो, यहाँ ढक लिखे। चला, आज ओकरे यहाँ ढक लिखे, दरोगा साहब। यहाँ ढक लिखे। हम यहाँ देखो, काऊ काऊ अब लिखत है। हाँ, बतावा। दरोगा साहब, चूसे बा। चूसे बा, ठीक बा। का चूसे बा? जवन चुसाए बा, मार चूसे बा। हाँ, चला लिख दे, चूसे बा। बाबू, चूसे बा। चूसे बा। चूसे बा, ठीक बा। अरे, का चूसे बा? का साहेब? जवन चुसाए बा। एकर बार और देखता कमो कटाने का क्यों चूसे? अच्छा सुन। चूसे ले एक भाई। का चूसे बा? हाँ, बताओ का चूसे बा? अच्छा। अरे नहीं, ए, ए, बताओ, ए, ए, ए। बाबू, बताओ, ठीक है, बुढ़वा कुछ ज्यादा उछड़ता। बताओ, ठीक बाबू। सावधान रहे बुढ़वा। बतावत है तब। बताओ, अब बस परेशान करे, बताओ नहीं, नहीं। बताओ, का चूस ले तोर? दरोगा साहब, हम गए रहे। गए रहे, गए रहे खेते में। गए रहा खेते में ही। और? खेते में गए रहे। हाँ, खेते में गए रहा। हम बैठे हैं। तू बैठे है। चूसस बा, चूसस दरोगा साहब, चूसस। हाँ, चूसस, लेकिन का चूसस? का साहेब, कमान आ गया बात। एक काम कर, ते पहले दू तमाचा लगाओ ते, दू तमाचा लगाओ। चूसस सरवा, इहो बताओ बे, का चूस ले? बताओ तो, बताओ तो, बताओ तो। अब मूड खुले। बताओ तो। अब खुले, अब खुले इनका दिमाग। अब इनका दिमाग खुले। बताओ तो दरोगा साहब। अब बताओ का चूसे बा? दिमाग खराब कर ले। बताए दे, कहा ते क्या चूसे तो? दरोगा साहब, हम खेते में गए। हाँ, खेते में गए। और वहाँ बैठे खोल के। वहाँ बैठे खोल के। खोल के बैठे रहे दरोगा साहब। खोल के बैठे रहा, लेटरिन करे गया रहा का? ई का बतावा? नहीं, हम बतावत है दरोगा साहब, हम खेते में गए। हाँ। और खोल के बैठे। हाँ। और हमार चूस लिए। आए त ई अनाप शनाप के ना दरोगा साहब, बताओ थे, बाबू बताओ थे, बाबू जिन मारा। बताओ सरवा, हाँ? का चूस ले लागत है सरवा दोगला है क्या? एकदम दोगला, इते जितना डर अच्छा लिखे, ऐसे बताओ थे अब, दरोगा चढ़ गया वो अपने बापो के ऊपर। दरोगा साहब, हम बताओ। समझ ले, ई घर पटीदार अटीदार ना आई। अब तक अगर ना बताया तो दो डोज और पड़े। बोल। दरोगा साहब, हम गए रहे खेते में। हाँ। लिखे, अब की सही से बताओ तो दरोगा साहब। अच्छा, तू सही से बताओ। हम गए रहे खेते में। अब एक पन्ना भराए के लिखत लिखत। और एकरे बाद हुआँ खोल के बैठे। हाँ, खोल के बैठे। एकरे बाद भड़ भड़ निकला है। सारे भड़ भड़ निकला है। बोला था ई लैट्रिन मलाई निकला। लैट्रिन वाला कोई बात बताओ यार, ये। सुनो फिर सार दरोगा साहब, बताओ, बताओ। हाँ। खेत में गए रहे, हाँ। खोल के बैठे हैं, हाँ। और एकरे बाद बैठे हैं, हाँ। दो तीन ठे गाना गाए मस्त मस्त, हाँ। और एकरे बाद सरेन हमरे गड़िए में, हाँ। पता न का सरे चोकट रहेन, कतौ एक इधरिये चोकट रहा, कतौ एक इधरिये। तो तोहार हम यही चोके चाके वाला केस लिखे बैठे ही। कौनो के तोका मारे ओरे होई, आदमी ओदमी के मारे होई, ओका बतउबा कि ई चोके चाके उहाँ बैठे रहा, खर पतवार चोकान होई तब? ओकर नाम हम देखावत है, हम ओकर बंद करके लिया यही। अच्छा, ओकर नाम लिया, हाँ। तब सही बा, नाम देखाओ। ले आओ, ओकर नाम बाबू, अबे तक तू ना जे तोका नामो ना बता रहे ना। हाँ, तू हम और सोचे का चूसेस तोरा, का और ई बहुत, एक डोज और देता, एक डोज ना, बताओ तही। दरोगा साहब, बताओ। बस, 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 अब बताए, अब बताए। बस। बताओ तू यार। बस, बस, बस। तीन पन्ना साहब खराब हो गए। हाँ, अब बताओ। का चोके से? निकाली? हाँ, निकाला। दरोगा साहब, निकाली? हाँ। अरे, अच्छा, निकालत है, बाबू, निकालत है। फिर एक डोज देवा। निकालत है, अरे, हवलदार गोसाई जी, बाबू साहब, निकालत है। बाबू, बाबू, बताओ, बाबू। दिमाग खराब कइले है बिट्टू। बताओ, अरे, बाबू। ऐसन हम एको जौन है कि ना देखे। बाबू, बताओ, बताइए। निकाली, बाबू। निकाला और दिखा, निकाला, जल्दी, जल्दी निकाला, जल्दी निकाला। जेबों में बा हमरे। हाँ, निकाला। निकाला, निकाला, दिमाग खराब कर। निकालत है। निकालत है। अब तक अगर ना निकाले, एक डोज फिर पड़ जाए। मार दिए हो बिना पूछे। दरोगा साहब। हाँ। अब ये करा, हाँ। इन्हन कौनो काम ना है, सारे इन्हन जेल में, के तो जेल में करे, के तो सारे लाते मुँह का मार आए तरह के निकाल जेबों से देख ले तब। दरोगा साहब, एक पौवा ससुरवा हमार चूसे बा। बतावा। एक पौवा चूसे बा। बताओ तो अच्छा। निकालत है दरोगा साहब, निकालत है बाबू, निकालत है। निकाल दे जौन तू चुसाए गुस्सा जिन बाबू। हम ना गुस्सा। का बा? कुछ ना है। खाली दिखात रे, का हम देखावत है बाबू, एक सारे पकड़ के लिया ये खेते मन से। बहुत मेहनत से पकड़े दरोगा साहब। हम देखावत तो है। देखी नहीं बात है, तू देख पावत है। देखावत है हम दरोगा साहब। मजा आए। अरे बाप रे बाप। ये सारे एक पौवा हमार चूसे बा। चूसे सारी, ये सार चूसे हमार एक पौवा। एक पौवा सारी हमार चूसे बा। दरोगा साहब चूस ले भी हमार। बाबू, ये रहा चूसे पहले बता। अरे साहब। ए, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ, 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 हियाँ। मतलब, तू एक पहले केस लिखावा, पहले मार गाँड़ लाल कर, बताओ पहले केस। अब हमार इहे मन कहत है, पुलिस के नौकरी छोड़ दे। पुलिस के नौकरी ना छोड़े, पहले एकर मार गाँड़ लाल कर। और चोका। रुको, रुको। और चोका। अरे नहीं। और चोका। और चोका। और चोका। और चोका। यहाँ मच्छर के केस लिखा है। अंदर कर, अंदर कर, अंदर कर। मच्छर के केस लिखा है यहाँ तो। मच्छर के केस लिखा है यहाँ। चला, यहीं तो है, मच्छर ना काटे। अरे भैया, हम का करे यार? चल बुढ़वा। तोरे वजह सारे हमहू आई गई, बतावा जेली में। सारे मच्छरे केस लिखा है, ये कब दिमाग खाए जा रहे। साहेब, हमार त हमार पंचर हो हमार दिमाग पक गो, कब चोके बा, चोके बा। हम सोचते कौनो तलवार भालत ना चोके हैं। तोरे वजह से हमहू आई गई, तो सारे मच्छरे हम तो सोचे कौनो तलवार भाला चोके हैं। कब्बा चुसावा तन समझ नहीं पाए का चूसेस तो। मच्छरे केस लिया के में से। तोहे कहे सरवा, दोगला जरूर है। दोगला ही निकला। दरोगा साहब, तू से सर। नहीं, नहीं, नहीं। ए, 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 दरोगा साहब, दरोगा। ई सरवा, ऐसन आदमी हम पहली बार देखे। पहले बताओ, मच्छरे पे केस लिखा हुई आई बे? सर, और हैं? लखबा तो काट दिया। ई में अन्ने बंद रहा जते, हाँ। मच्छरे पे केस लिखा हुई आई हन, पहले बताओ, हमसे यही विदे नौकरी करता ही, हैं? अरे, भले, भले, भले। ए, भले कहा था, फिर मार क्या होता? फिर नहीं, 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 अब नहीं, बस करा। ओ साहेब, हमार जीना हराम कर दिए। कौन सारे तोरे मजा? ए रे, कस मारता है बुढ़वा? अरे साहेब, कुछ ना है। इन्होंने बहुत ज्यादा ही अटकाई दिए हैं। आराम से बैठे रहो बाबू। दरोगा साहब, आराम से बैठे रहो। हम चौकी बताए? नहीं। नहीं, नहीं। आराम से चौकी? बैठे। नहीं। बोल दे। आराम से बैठे रहो हम। दरोगा साहब, आराम से आप बैठे। वो विवाह है साहब। पहले बतावा। साहब, तू हमार जीना हराम कर दिया। हम तो कही यार, कौनो चक्कू भाला चोके होई, चूसे होई। इतो तो कहत मच्छर चोके हैं। ओका काले है, एका लबे हाथ और टूट जाते। आवा बैठे, का खौरावत हो ही लिखा। हाँ, सही कहत हा। एक काम करा, एक बुढ़वा क छोड़ दे, एकर गलती नाहीं ने। बुढ़वा क गलती नाहीं ने। एकर कौन गलती बे? ई मेन है। बुढ़वा बेचारे के परेशान, निकरा हो तू। जा तू। बुढ़वा ते बहुत बोलत रहे ने। तू जा। और एका जाए जिन दी। चल, चल, निकल, निकल सारे। जे भाग। और ये कहीं रहा दी, दिमाग बहुत खराब। मार, मार, मार। बस, बस, बस। रपट लिखे आए थे, बहु कहते बातें सर, का बताई। सीधा चलबै हम दरोगा जी के लगे। काहे बर लागत है, एक्कौ केस वाले नहीं के। अरे दरोगा जी, इतना दूर से आवत है। बहुत आवत है। दरोगा। जरूर। बड़ा यार, बहुत दुख भरी देखत आ बेचारा यार। ई कहाँ डब्बा? हाँ, सरवा। अरे, अरे, दरोगा। अरे, डब्बा सारे कहाँ से? अरे, ए दरोगा जी। डब्बा हटाओ, डब्बा हटाओ। डब्बा फेंक। का प्रॉब्लम? लोला है। हाँ। हम गए रहे ना राहरी में, तीन चार मिले। साहब, खून ऊन लाग बा। बहुत हमका चोक दिहन। और सार गरीब है जाने। हाँ। एकरे कुछ भाई, ये तोहरे पूछे का? अरे, के बोलत है? ए, ई बहुत बोलत है कि एक झापड़ मार के आवत है। अंदर आओ। फालतू बोलेंगे नहीं ने। के आए? कहा तही कि तोहरे बहुत खून उन कैसे निकला बा? तीन मिले बहुत चोकन है। बहुत चोकन, अरे राम रे, ये केस लिखा है यार, इनका बहुत गोड़ ओड़ मार तोड़ देन, के मारेस? अरे बताओ, बताई साहब, पहले केस लिखाई। के मारेस बताओ? बताओ, बताई, लिखाई। लिखे हो, लिखे, इनकर केस लिखे। बोला। गा रहे दरोगा जी, राहरी में मिल के तीनों चोक दिहन सराय। वाह, वाह। चला, आज कुछ मनोरंजन हो जाएगा। चला, सुनाओ। चोक दिहन सराय। अरे हे, ई कहाँ से आ गयो बा? ई कहाँ से आ गयो? जे अंदर, अंदर जे। ई कहाँ से निकल गया है? कहाँ सरवा पागल हो गल भाई, भाई, तू सुनावा। तू पागल है, तू आपन सुना। मिलके सराय चोक दिहन तीनऊ, निकलत बा शरीरिया से खुनवा, मिलके चोक दिहन सराय। वाह, वाह। अरे हम नाई जानल कि चोक दही दहिया में। वाह, इतने करके भाग गई होती। इनकर गाना तो बहुत बढ़िया, लेकिन बहुत दुख भरा बा। साहब, एक बतिया सुने, हमसे थामा ना जाता। कुर्सी दे दे, कुर्सी दे दे। बहुत, बहुत परेशान। हूँ ना देबे। आज दे दे, बैठ जाए, कब तू बैठा है, बेचारा देखता ना, चोट चोट कौनो चोक चाक दे हैं। का साहेब, हवन दे दे, दे दे, दे दे, दे दे। बैठ जा, बैठ जा। अरे राम हो। अरे तो बढ़िया से बैठा है। अरे बाबा, लंगड़ लूज बैठा हूँ। चल, हमा कुर्सियो तोड़ दे। अरे साहेब, लिखा है, मार रपट जल्दी। ए, इनका रपट लिखे। ये बैठी लायक नहीं है, ला लिखे। अरे। ला। लिखे बढ़िया से। अरे तो हूँ जो ना है। अरे साहेब, कंट्रोल करत रहे, ना ही हो पाए। जा यार, तू बेइज्जती करावत है अपने, देख के झांकत है रे। अंदर, मुड़ अंदर कर, नहीं तैसे हुर दे। अंदर कर, अंदर कर। जिन देख। आवा, बैठे। सारा मच्छर आपके चापे ना, जिंदगी भर जाता। तोहरे के चोकेस? वह साहेब, जवन आजकल फैले हैं। चला इनकर का फैले हैं चला साहेब? अपन नाम बताओ। चला, साहेब, लिखो। हमार नाम पतरी साहेब। इनका नाम पतरी है, लिखे। हमार नाम पतरी है। लिखा हो हवलदार। पतरी। गाना इतना नीक सुनाए, हमार कैसे लिखे के मन ना है। गाना तो सुन के हमहू झूमे लागे, लेकिन का करबो, बहुत दुख के बात। बताओ भाई, बताओ। हमार नाम साहेब पतरी है। इनका नाम पतरी है। चला जाए दे, आपन बताओ के चोकेस, कहाँ ये जवन गर्मी चलत है, एमन को सारे उधरियान हैं, जनता ना है तू। ए, गर्मी में चोर उचक्का बहुत उधरियान है, ने? अच्छा। नहीं साहेब। हाँ। ई मच्छर जाने से बीमारी हो गई बा हमारे। लागत चूस लेने करो साहेब। अरे, मार, मार, बैठाओ, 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 बैठाओ। अंदर बैठो। ये कैसन बाहरे निकल गया आवत है? मच्छर साहेब। अरे, यहाँ मच्छर वाली बात। साहेब। अरे, कैसन केस आवत है? अरे, मारा, जा जी, मारा लंगा लू। साहेब, हमारा दिमाग खराब हो गया, मच्छर है, मच्छर, मच्छर। ये कैसन कुल आज मच्छरे केस लेके आवत है? हम समझ नहीं पावत है। दरोगा साहब, हमार तो एक पाउवा चूसे रहने, एकर कितना चूसे? अरे, देखो। चल अंदर। एक गंदा तो। एकर ठेहुनी फोड़ देता। जा, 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 जा दे। जा दे। दिमाग हमार खाए ले गए हैं। जा दे, जा दे। चौके रहा मत। एक एक गोली के हिसाब देइ पड़त जानता है, ऐसे ना चलाई। साहब, हमार दिमाग खराब हो गया, जाना। खाली डरवावे, एक बार तू कम पढ़ा लिखा है, समझा? एक काम कर। मच्छर एनकरे काटे बे। मार, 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 मार। अंदर चल। अरे बाप रे। चल। जितना लंगड़ा लूड़ा बेरावत है, उतना जौन है कि अति मचाई दिहे हैं। रात दुनू मिली हुई मच्छरदानी, मुही मच्छर ना कटी, एको मच्छर ना जाए। अब तो मना कहा था है। अरे यार, छोड़ दे। आज हमसे कौन दिन, ई कौन दिन है यार, सरवा ऐसन ऐसन आवत है ना आदमी के मच्छरे के। अरे तुहूँ जौन है कोलट जावत, कैसे का होए? बैठे, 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 बैठे। इन्हां चक्कर में अरे, कमजोर होइए। तोहार पेटवा में एक पच गयो एन्ने मारत मारत। हाँ, साहेब। चल। दरोगा साहेब। अब का देत है? अब नाहीं लागत है साहेब, कवन जेल है? ऊ ओम्मे हम ना लगी है, वही में तुसे रहा डंड कर। बोलबे? नाही दरोगा साहेब। गोली जिन मार, गोली जिन मार। दरोगा साहेब। डरवावत है ऐसे। हाँ। ए दरोगा साहेब। का? का है? छोड़ा उठावे दे। दरोगा साहेब, हमें सबके कब छोड़बा? तोहे से एक छोड़ देबे। चल, अंदर चल। तोहे से एक छोड़ दे तो काल फिर ये केस ये लेके आउबे तब? मच्छर चूस लेहेस, हाँ? चोक देहेस। मच्छर यहाँ तुसे जियहिन ना देता है, छोड़ दे बहे, फिर अउबो परेशान करबा। यही में रहा, सुकून रहे तोहे से। एमे सुकून बाटे। सुकून तो बाटे एमे। एमे जेली में एको मच्छर ना कटी, देखत हा मच्छरदानी लगी बे। ई जवन गर्मी के दिन आए, मच्छरदानी आए, यही चला हो। के है ना। चला हमसे चल जाए। यहीं रहा दे। ताला मार दे तेन के। एकदम उड़ाइन दे, चला जाबा, जिंदगी भर हवा लेबे। ताला मार दे, ताला मार दे। ताला मार दे, ना तू झांकत रहे। मोर को ही मार देता। बस, आवा। हाँ, बैठे। का हुआ? तोका कैसे चूसे थे? अरे ससुरवा का बताई रे, जैसे सरवा खोले, वैसे सरवा चूस ले। अरे बाबा रे। वैसे चुक चूस ले हमार। भैया, वैसे तो हमारा चूसे से। अरे सरवा का बताई रे, हमार ससुरवा एक पौवा चूसे बा, हमरे गड़िए खुनवा कम होइए बा। अरे भैया, हमारे तो कम से कम 2 किलो होए के टेंशन है, तो हमार गोड़ लोन होए के चूसे से इतना। तोरे चूसे से? हाँ भैया। तोरे कितने चूसे से रे? कितना चूसे से, कितना बताई भाई, ये कम से कम 15-20 लीटर चूसे। अरे मोरी माई, हमार के पौवा चूसे तो 10-20 लीटर। देखत ना, अखी पखी मुन गे बे। आई देखी के? देख, देख। अरे मोरी दादा। कौन उन बा? अरे सारी तोरे न मजे घाव कइ दिहे रे। हाँ भैया, जानता भैया, कवन दिन चलत बा। गर्मी में भैया बहुत बचा के मच्छरदानी ले चल करे, कुल्ला करे, ना आए तो कुल गाड़ी में छेद दे। का बताई रे भैया, सारन के पास आए केस लिखावे, ससुराइन बंद कइ दिहेन। भैया, इ तो मच्छरदानी बहुत बढ़िया रखी। ठीक है। यही मजा बा, जिंदगी के मजा यही बा। ठीक भैया, आज चौकी ही वकी ही ने। ठीक। दोस्तों, अगर आप लोग को वीडियो पसंद आई हो तो आप लाइक करना, सब्सक्राइब करना और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना। ऐसे ही हम लोग वीडियो देते रहेंगे। हमारे गर्मी का महीना है भैया, हम लोग बचाना चाहते हैं कि बीमार आप लोग कम पड़िए, मच्छरदानी लगाकर सोइए। हाँ, इसलिए हम लोग मच्छर पर वीडियो बनाया, बहुत ही शानदार वीडियो है। आप लोग कमेंट में लिखेंगे कैसा वीडियो, कैसा नहीं। और हमारे जितनी सारी ग्रुप है, सबने बहुत अच्छा कॉमेडी किया, बहुत अच्छा लगा। हमें उम्मीद है आप लोग को बहुत अच्छा लगेगा। तो thank you दोस्तों, धन्यवाद।